हम जाइत है लखनऊ मेल पकड़ के चली जाब नैहरे, हम यहाँ रहि नाई सकित, हम रुकि नाई सकित, हम जाइत है नैहरे। अरे यार, मेल ट्रेन पकड़े क है, फीमेल नाई। आगे से हट जाओ, बस इतने में भलाई है। क्या हुआ भाभी जी, क्या बात है? देखत हो भैया, ये बहुत सतावत हैं हम्मे, बहुत मारत पीटत हैं। अरे तो आप चली जाइए इनको छोड़ के मायके। का करी भैया, चली तो जाई इन्हें छोड़ के मायके, लेकिन का करी, पैसो तो नाई है एको रुपया। कोई बात नहीं भाभी जी, आप चली जाइए इनको छोड़ के, पैसा मैं दे देता हूँ। ये लीजिए भाभी जी, और चली जाइए आप मायके। अच्छा भैया, नीक तो नाई लागत है, लेकिन रुपया लइ लीत है आपसे हम। अरे भाभी जी, कोई बात नहीं, संकोच मत कीजिए और आप जाइए। और हे, रास्ता तू छोड़, आगे से हट, हट जाओ आगे से, नहीं मारेंगे, कनपटी लाल हो जाएगा तुम्हारी। हटो यहाँ से। वाह रे कलुआ, जवन आइडिया बताए ऐसन कि 2-4 हजार रुपया कमाई लिया जाई। पता नाई सब कानी कैसे कहत हैं, कामै नाई है, कुल काम मशीनी से हुअत है। सब लोगों को पता नहीं है, पैसा उड़ रहा है, पकड़ने वाला चाहिए, जाल बिछाने वाला चाहिए और जाल फेंक के पैसा इकट्ठा करने वाला चाहिए। झिनकू के बप्पा, हमरे लाग है बहुत जोर के भूख। अरे तब मने काव हम्मै खाबू? अरे नाही, काहे खोपड़ी खराब करत हौ? हम जाइत है घरे खाना खाए। जाओ तू जाओ, दिना भर खाली खइही भर चाही। सुखे, यक बात है यार, नाव से और आदमी के व्यक्तित्व पर बहुत प्रभाव पड़त है। बे भैया क बनवारी, भैया क बात, ई कुल हम नाई मानित है यार। अरे ऐसन कौनो बात नाई है। अरे हरामखोर, नाव है शेर सिंह, वो कुकुरन से डरात हैं। तो बताओ, नाव से इंसान के व्यक्तित्व पर कौन फर्क है? बे बनवारी भैया, हम ई सब नाई मानित है। तोर तो सारे हम टेटुआ दबाई देब, निपटिन जाबे, रोज रोज के लफड़े खतम होइ जाई। अरे, अरे बनवारी भैया, छोड़ दे यार, नाहीं मरि जाब हम। तोर सारे गलत आदत है। जब हम कौनो सहियो बात कहा तो कत सारे ते गलते साबित करबे। अगर हम आम के आम कही तो तै सारे नाहीं कहबे, कोहड़ा हुए। अरे अब हम कुछ नाई बोलित है तो हमरे यही अच्छाई के तू फायदा उठावत हो। हम सोचित है का माछी मार के फांसी के सजा लेवे जाए। हम लड़ाई करा नाई चाहित है। काहे? जानत है सारे कि हम जीत पइबे नाई करबे। और ऐब निकारे कहि देता त सारे मेहररुअन के फेल किहे है। कौनो चीज हुए है, ई नाई यस नाई यस, ओ नाई ऊ, यस नाई वस। यसे बढ़िया त ऊ है। बनवारी भैया बड़ा बड़कवा हो तो बड़ा बड़कवा यस रहो। नाई तो का कइ लेबे, अंगुरी छुआ के दिया, हाथ कलम होइ जाई। कहेन तो माछी मार के फांसी किए लिए जाए। का हो बनवारी भैया, बड़ा गुस्सम लागत हो। राम खेलावन काका, हमरे हाथन के लकीरन में 302 लिखा है। और हमरे काका 303। अरे हरामखोर, 302 के मतलब मर्डर हुअत है, तो 303 के मतलब डबल मर्डर हुअत है। हम दुई दाईं मारब, एक दाईं चूक होइ गए होए तो दोबारा में निपटाई दिए। बताओ, यह हुए गंवारी वाली बात। अरे का भाई, काहे झगड़ा करत हो दोनों जने तोहरे यार? तोहरे दोनों जन के आदत खराब बा। सबेरे झगड़ा करबो, साँझे के दोनों जने एक हुई जाबो। तू जनते हो नाई राम खेलावन काका, ई ससुरा वज्र ऐबिहा है। हाँ, वज्र ऐबिहा है। देखत हो काका, देख लियो, देखत हो इनके लैंग्वेज देख लियो। ऐसन है बनवारी बच्चा ना, पहिले तो ओकर टेटुआ तू छोड़ो, नाई कहूँ ई निपट गए ना तो बहुत बड़ा बवाल होइ जाई, जान लियो। पहिला नंबर तो ओकर टेटुआ छोड़ दियो तू। हाँ, केहू न केहू के तो कहा सुना मनही के चाही, लेकिन ई ससुरा है एक नंबर का ऐबिहा। देखत हो, देखत हो खेलावन काका, इनके भाषा देखत हो, तुरंते मार होइ जाई। अरे तो मार के हम डराई थोड़ी ना है। ऐसा है, धरती वीरों से खाली नाई है। शेर भले हो तू, कहियो सवा शेर से भेटाए गयो ना, तो सब रंगदारी भुलाई जाबो। दोनों जने अपने हो, कि का हम गलत कही? इनके लैंग्वेज नाई सही है। ये काका, देखत हो, देखत हो खेलावन काका, करिया अच्छर भैंस बराबर, अब सरऊ बोलत है अंग्रेजी। लैंग्वेज नाई सही है, तोहरे शकल से तो इतना खराब नाई है। देखत हो काका, ऐसे ही एक एक बात ये बोलत है। तो बात तो जनबे नाई करते हो खेलावन काका, अगर हम गाय के गाय कही त ई कही गाय नाई हुए, बैल हुए। यक्कह दुई चीज बदल गा है यमहा। ई पहाड़ी पर जात के बैल हुए। अगर केहू भुकभुकी चढ़ावे के हुए ना, तो यसे सारे सीखो। देखो काका, जवन सही बात रही उहे तो कहबे। तुहका चाहे नीक लागे, चाहे लागे बेकार, और हमार बात रहत है एकदम खर्रा, चाहे गोली चले, चाहे छर्रा। अरे सरऊ, अब तू ही खरखर हो तो तोहार बतिया नाई रही। तोहरे दोनों जन के झगड़ा जवन है ना, देवरान जेठान के झगड़ा फेल है यार। का बात भा है? काहे लड़त हौ दोनों जने? कौने बात पे लड़त हौ? सुनौ काका, ऐसन बात भय ना। सुनौ काका, हमसे ई हरामखोर है। एक हाथ कांकर नौ हाथ बिया बताई। बात ई है काका, हम कहेन नाव से आदमी के व्यक्तित्व जौन है निर्भर करत है। यह लिए नाव बहुत सोच समझ के रखे के चाही। नहीं तो नाव रहे पुरगुद्दी और वह बहुत हैवी बिल्डर बॉडी वाला रहे, पहलवान। केहू से तू झगड़ा कइ लियो और कहो हम फुरगुद्दी के बोलाइत है, तो सामने वाले पे कौनो असर परी? उ तो इहे जानी कि फुरगुद्दी आवत हैं कि छोट भरे क होइहैं, मार देब उन्हें उड़ जइहैं। और सुनो, नाव रहे लल्लू, वो केतनो होशियार हुए, केतनो टैलेंटेड हुए, केहू कौनो मामला फंस जाए तो उनसे कहो चलो यार चली लल्लू के लगे, तो उ सोची भाई हमरे से मामला हैंडल नाहीं होत है, लल्लू के बुलावे जात है, लल्लू के लगे चलत है। तो हमहू काका इहे बतिया कहेन है, एसे कौनो फर्क नाई परत है। जे राजा रही ते राजा रही, और जे भिखारी है उ भिखारिये रही। अहे राजा के नाव रहे लल्लू तो उ लल्लू ना होइ जाई, और भिखारी के नाव रहे दानवीर तो उ दानवीर थोड़ी ना होइ जाई। वैसे यार हम काव कही, बतिया तो तोहरे दोनों जन के सही है, लेकिन हम खुदे कंफ्यूज होइ गएन हैं। एकर गलती बताई कि जेकर गलती बताई तेही रिसियाई जाबो। ऐसे सुनो काका, यही के नाव है सुखे। अरे नाव नाई है, नाव नाई है, ब्रांड है, ब्रांड। हमार नाव लाखों में एक है, जल्दी हेरे नाई मिलत है मनई के। कितना बढ़िया नाव है, सुखे प्रसाद। और बाप के नाव, बाप के दुखे प्रसाद। और वनके बाप के लुखे प्रसाद। और वनके बाप के भूखे प्रसाद। यही से तो हम कहित है भूखे प्रसाद नाव है, यही से तो कहित है कि भिखारी खानदानवे शुरू के हुए। यह तो हम कहे चाहित है, उनके चाहे जितना राज रियासत रहे, नाव है भूखे प्रसाद, तो कैसे पता चली? तो चाहे जे जानी कि वह मांगे खाए लायक हैं। जैसे तू ही बहुत बड़ा ज्ञाता हौ, जैसे अब तू होटल खोल लियो। अरे तो होटल खोलो तू, हमरे कौन कमी है? हम का करे जाई होटल वोटल खोले? बाप दादा इतनी बड़ी रियासत छोड़ के गए रहे, ऐश करब हम कि चलब होटल खोले? कहो ना, 1.5 बीघा खेत है, वही पे फूलत हो तू। ऐसन बतुआत है जैसे जान परत है कितना बड़ा जमींदार हुए। काहे, तोहरे हियाँ कहियो मांगे आइत है का? हमार जौन बाय हमरे ही कामे आई, तोहार जौन है तोहरे कामे आई। हमरे जितना है उतना ही में हम संतुष्ट हई। अरे संतुष्ट नाई रहबो तो करबो का? केहू के यहाँ चोरी डाका कइ लेबो का? फिर तू टेढ़े बोलत हो। चुप रहा यार, तोहरे दोनों जने बात के पतंगड़ कैसे बनाई जात है, बयारिस के झगड़ा कैसे कई जात है, ई तोहरे ही दोनों जन से सीखे के परी। अरे नाही खिलावन काका, हम बहुत शरीफ हई। वो तो तोहार सकले बतावत है। काहे, कवन खराबी है हमरे सकल मा? अरे कमी नाई है तो कोनो खासियतो तो नाई है। देखत हो खिलावन काका, समझाओ इन्हें, मर्दन के सकल ही नाई, पैसा देखा जात है। अगर पैसा है ना तो वो बहुते खूबसूरत है। अरे यार, तोहरे दोनों जने लड़ो मरो और हम चलेन और झगड़ा कइ लियो, दोनों जने मरि कटि जाओ, जे बचियो तो हमरे लगे फोन कइ दियो, हम तुहें अस्पताले लइके चल चलब। हाँ, बात मनतेउ नाई, मरा मिटा जात हो दोनों जने।